जय अवध की माटी, जय अवध की संस्कृति। हम आपका होस्ट कपिल देव शुक्ल। आज अवधी समाचार में शुरुआत किहे ही, कई समाचार हैं, कम से कम 7, 8, 10 ठो समाचार है। तो हेडलाइन में काव काव है, मुख्य काव काव है, वो हम बताई दी कि आज सुल्तानपुर में पंकज वर्मा एसडीएम बना है, गांव में जश्न है, और लम्हुआ में शिवांगी दुबे जौन यहाँ है, 16वीं रैंक पाए हैं, परिवार एकदम खुश है। और कई युवा पीसीएस में पास भा है, जनपद का नाम रोशन भा है। स्नेहा चौरसिया बनी है असिस्टेंट जेलर, पुलिस महकमा में तबादला एक्सप्रेस भा है आज। कई दरोगा इंस्पेक्टर बदला गा हैं। गोसाईगंज में गौकशी भा है, गौकशी में आठ जने गिरफ्तार भा हैं और विभाग में और फेरबदल भा है। और सबसे बड़ी खबर एक ठी अमेठी जनपद के है, चंद्रमा देवी की जमानत होइ चुकी है, ऐसा सूचना आवत बा। अब खबर से हम विस्तार से बतावे चाहत ही। हम एक बार अपने दर्शकन से कहब कि ज्यादा से ज्यादा एका शेयर करा, ज्यादा से ज्यादा लाइक करा, ज्यादा से ज्यादा कमेंट करा। ये आपके अवधी समाचार आए और अवधी तक पे, यह टाइम पे हम अवधी तक पे लाइव ही। और एका चूंकि केडी न्यूज डिजिटल पे 2-4 सेकंड बाद देखा जात होई, लेकिन यह टाइम पे हम अवधी तक पे लाइव ही। अवधी तक पे हम खबर बतावे ताईं लाइव ही, हम पूरा जनपद के जौन कुछ बा भैया, वो अपने अवधी भाषा में, अवधी बोली में हम आप सबका बतावत ही। तो आप सब एका पूरा ध्यान के सुने। जौन पहली खबर है, सुल्तानपुर जनपद के इसहाकपुर गांव के रहे वाले पंकज वर्मा अब एसडीएम बन गया है। यूपी पीसीएस 2024 जो रिजल्ट बा, ओमे 22वीं रैंक पाए हैं। तो अपने परिवार और गांव का नाम रोशन किहे हैं। पंकज के पिता ओपी वर्मा शहर के नामी स्कूल में अध्यापक हैं। पंकज कई साल से मेहनत करत रहे, इंटरव्यू तक पहुंचा रहे, अब जाए के सफलता मिली है। यह सफलता से पूरा गांव बहुत खुश है। गांव गांव में ढोल नगाड़ा बजत है, लोग बहुत खुश हैं और उनके परिवार सब मिले आवत हैं। बड़ी खबर है। दूसर खबर लम्हुआ तहसील से है, गोपीनाथ के गांव है। शिवांगी दुबे पीसीएस परीक्षा में 16वीं रैंक में आए हैं, एकदम इतिहास रच देहे हैं। इन्हों शायद लम्हुआ तहसील को हुए, उनके परिवार, पूरा इलाका सब खुश बा है एकदम। लोग कहत हैं बिटिया जौन बा जनपद के मान तो बढ़ाए, पूरा गांव के मान बढ़ाए बा, देश में तो है ही है, बड़ा मान सम्मान बा और सब जाए जाए सब पूरा बधाई दे रहा है वह परिवार का। और तीसरी खबर शायद यही तहसील के है भाई, जौन जानकारी आए बा यही तहसील के है, असवा गाँव है एक ठी, हुआँ के एक ठी पीसीएस भा हैं 2024 वाले में, तो सफलता, हालांकि पूरा विवरण अबहिन पूरी तरीके से ना मिल पाए रहा, इन गाँव में खुशी के माहौल और लोग बधाई दे रहा है। तो सुल्तानपुर जनपद में बहुत बड़ी खबर ये सब चलती है।